अरे माई रे माई, अरे बाप रे बाप, बहिनी देखत हिया, इतना बड़ा बड़ा कोहड़ा, इतना बड़ा बड़ा कोहड़ा जिंदगी में कहूँ देखे ना रहन बहिनी। देखत हिया, एक कोहड़ा कम से कम 10 किलो से कम नहीं ना बहिनी। ई ललकी भतार काटी का जनी कहाँ से बीमा लाइके लगा देत है। पूछी थे लेकिन बतावत नाही, बतावत है हम रिश्तेदारी से लेके आई, हमरे मौसी के नानी के बिटिया के दादी वही बाटी, ऐसे कह के बता दे, टरका देत है, सही सही बतावत नाही। बहिनी, अगर सही से ना कोहड़ा के सब्जी सूखी सूखी बना दिया और बासमती के चावल बना दिया और रोटी बना दिया सही से पातर पातर, बहिनी कहत ही हम तो 10-15 रोटी ढकेल डाई। ऐसे नहीं हमका तो पता ही ना लागे बहिनी, इतना हमका नीक लागत है, इतना बढ़िया लागत कोहड़ा के सब्जी सूखी सूखी, का बताई बहिनी हम। अच्छा बहिनी, देखत हिया, कम से कम एक कोहड़ा 10 किलो से कम ना है ना। ई ललकी भतार काटी से हम पूछी थे कहाँ से लाए है, लेकिन बतावत नाही। चला ठीक है, ना बताइए तो ना बतावें हम इनके, लेकिन खेते से आज एक ठोर कोहड़ा जरूर चुरा के लेके जाबे। अगर ये कोहड़ा हम चुरा के लेके बहिनी चली गई तो तू खुद सोच ले हम कै दिन खाब, कम से कम एक हफ्ता हमार ई कोहड़ा चले एक ठी। बहिनी, अब ज्यादा टाइम बर्बाद ना करी, जल्दी से कोहड़ा चुराई, हियाँ से निकल ली, नहीं तो अगर वो ललकी ओके आदमियों कौनो आ जइहें ना तो हमरे इज्जत के एकदम वाट लाग जाए, एकदम मतलब धज्जी के धज्जी उड़ा देइहें पूरे गौना मा। अरे बहिनी, हमरे तो समझ ना आवत है, हमन से कौन तूरी, सब इतना बड़ा बड़ा कोहड़ा बाटे, हमरे तो हथवा में नहीं है, कौन तूर ली। यही लागत है, बड़कना जौन अगवा वाला बाटे, यही तूर ली लावा, और यही घेर्रावत घेर्रावत लेके हियाँ से भाग ली कौनो खान। हे, हे मोटका, का करत या हमरे खेतवा में? कोहड़ो चुरावत या तू? रुक जाबे, तुका बताई था। अरे बहिनी, लागत है बनवरिया पिछवा आई गवा का, ई हैजा काटा आई का बहिना, केवई के रहन ने। अब हमका देख ली, सब पूरे गौना में तमाशा कई दे हमारे, तो पूरी इज्जतिया के मारे नीलाम कई दे, जोन इतना दिन से कमाए बाटे, थू थू हुए लागे पूरे गौना में। अगर ई गाय दे बहिनी, तो हमारे का होए? कुछ ना कुछ तो दिमाग लगावे के पड़े इसे बचे खातिर। हाँ बहिनी, कुछ ना कुछ तो जरूर करे के पड़े। अरे बनवारी तू, अरे राजा, अरे मेरे हीरो, तू कहाँ रह्या? तू इनके तो हमें लखा था इनका बस के तो हम आए के। हम सोचन तहा खेतवा हटे, तो जरूर एक ना एक दिन घूमे जरूर होबे। आज तुसे हमें कुछ कहे के रहन, अपने दिल के बात आज हम तुसे कह के रहबे। बहुत दिन से अपने दिल में ई बात छुपाए के रखे ही आज, लेकिन हमें केहू रोक ना सकत। बनवारी, हमार राजा, हम तुसे बहुत प्यार करी थे, हम तुका बहुत मयाई थे, हम तुसे बहुत बहुत मोहब्बत करी थे। का मोटका, तू ई काव कहत यहा? तू पगलाई गे बाटू का? हमार शादी होई गे बा, तोहरो शादी होई गे बाटे, तू ई काव कहत यहा मोटका? तोहार दिमाग ठिकाने पे है कि नाही? अगर ई बात ललका के पता लाग जाए ना, मरिहे तुहू का, हमहू का, हमका तो घर से निकाल दे, खाना पीना सब बंद कर दे, हम कौने वारी के ना होबे। अरे बनवारी मेरे राजा, तू सब टेंशन न लिया, ललका पलका कुछ पता ना लागे। हम यहीं खेतवा में आवा जाए, चुप्पे चुप्पे हम तो मिला जाए, बोला बतलावा जाए, बैठा जावे और साथे साथे टाइम बीते। और ललका पलका का ना तू बताया ना हम बताओ, तो बताओ ललका कैसे पता लागे? जब उनका कुछ पता लागे तब है तो कुछ करिए, जब उनका पता ना लागे तो का कह लेंगे बतावा? तोहार दिमाग सही ना लागत, तू एकदम पगला गया, एकदम बौरा गया। तू कौनो पागल कुकुर उकुर तो ना काटे है मोटका? तोहार एकदम दिमागवा खराब होई गया बाटे का? हम तोहरे साथे कैसे रह सकित बताओ? अगर हमार शादी होई गया बा, हम अपने मेहरारू का धोखा ना दे सकित, तोहरे साथे ऐसे ना कर सकित। और का कहते, तू ई सब गलत बात ना बोला। अब हम अपने मेहरारू के जाके बताई थे ललका के सारी बात। बनवारी, हम तुसे बहुत मोहब्बत करी थे, सच्चा वाला मोहब्बत करी थे बनवारी। ऐसे ना बोला, नहीं तो हमरे दिल टूट जाए बनवारी। ऐसे ना करा हमरे साथे, हमसे प्यार कर लिया, हमसे मोहब्बत कर लिया, हमसे बोला बतला, नहीं तो हम अपन जान दे देबे। का भा मोटका जिज्जी, का भा? कहीं तन तू जान वान दिए वाली बात करत या? का भा, केहू कुछ कहिस, हमका बताओ तो। केहू कुछ कहे होए तो ओके आज हम भद्रा उतार लेब। हमरे मोटका जिज्जी केहू भला कुछ कह सकत है? ए बनवारी जी, तुन कुछ कहा का हमरे मोटका जिज्जी का? हाँ, अगर कुछ कहे हो सही सही बता दिया, नहीं तब तुका हमें लेथार लेथार के मारा, तो घरे पे ना उल्टा पंखा में लटका देबे, सही सही बताया। झूठ तो हम एको पैसा के सुने ना चाहत है। अगर तू झूठ एको बोले ना, सोच ले, बेलना फुकनी से मारब दौड़ा दौड़ाई के। खाना पीना एक महीना तक तोहार बंद कर देबे, ना बनाए के देबे, ना तू खाए देबे, ना काका तो कपड़ा लत्ता धोब, कुछो ना करबे। ए ललका बहिनी, हम यही खेतवा के बगलिए कहीं तोरे जात रहे ने, बनवारी है रहे है, हमका बलाए है, कहीं ही आवा मोटका, हम आए, हमसे हमारे हाथ पकड़ ले है, कहता है हम तुसे बहुत प्यार करी थे, हमसे प्यार करा, नहीं तो हम अपन जान दे देबे। हम इनका कहिन का बनवारी, तोहार शादी होई बाटे, ऐसे तुका ना बोले के चाही। तोहार मेहरारू इतनी अच्छी, इतनी बढ़िया मेहरारू पाए बाटे, तुका ऐसे ना करे के चाही। का बनवारी, तू ऐसे कहत रहे हा? तोहार इतनी हिम्मत, हमरे होते हुए हमरे सहेली का तू फ्लर्ट करत रहे हा, उनका पटावे कोशिश करत बाट्या? भगवती काटू, तोहार माटी दिन जाए, तोहार इतनी हिम्मत, तू कब सोच के बोले हा, आय? आज तोका केहू बचा ना सकत, भगवती काटू, आज के बाद तोका खाना बनाए के न देबे, चाहे जौन करे के होए कइ ले हा। अरे ललका, हमार बात सुना, ये मोटका एकदम झूठ झूठ बोलत हिया। आई रही कोहड़ा चुरावे और हमका देख ली तो उल्टा सीधा हमरे ऊपर इल्जाम लगावत हिया। इनके बात ना माना। हाँ, इनके बात ना माने, तोहार बात माने भगवती काटू। आय, तू कितना नीक बाटे, हम अच्छी तरीके जानत ही। और का कहते, हमार सहेली बहुत दिन से बनी है और हम इनके बारे में अच्छी तरीके जानत ही। आज तक कौनो मर्द के बारे में कबो ऐसे कुछ बोले नहीं ना मेरे सामने, जैसे उनके ऊपर शक करी। लेकिन तोहार लक्षण हम बहुत अच्छी तरीके जानी थे। तेरे साथ हम बाजार जाई थे ना, कहूँ ये लड़की के देखबे, कहूँ ये लड़की के देखबे, कहूँ ये मेहरारू के देखबे, कहूँ वो मेहरारू के देखबे। तोहार आदत बहुत खराब है, हम बहुत नीक से जानी थे। ललका बहिनी, अब हम तो कहूँ मुँह देखावे लायक ना बची बाटेन। बतावा, हमार सरेआम हाथ पकड़ ले है, अब हम काव करी जिज्जी? और ललका बतावा तू, हम काव करी, कहाँ जाई, कौने वारी, के का मुँह देखउबे हम? अरे बहिनी, हम बनवारी की तरफ से तुसे माफी मांगत हई, हमका माफ कर दिया, हमरे बनवारी के माफ कर दे, गलती होइ गई, आज के बाद ये कबो कुछ ना करी, आज इनका हम बहुत सबक सिखाउब बहिनी, माफ कर दिया। बहिनी, ई बात एहरी वहरी ना कहू, नाहीं तो तोहरे साथे साथे हमरो बहुत बेइज्जती होइ जाए। बहिनी, तू जौन कहबू हम वही करब बहिनी। बहिनी, ई बात कहूँ बहरे ना जाए के चाही, हमरे तोहरे तीन जने के बीच से कहूँ एहरी वहरी ना होए के चाही बहिनी, हम माफी मांगत हई तुसे कान पकड़ के बहिनी। जिज्जी, तू जौन कहबू हम तूका उ लाइके दे देबे जिज्जी। का कहते, ई बात एहरी वहरी ना करू बस। जिज्जी, हमका माफ कर दिया। चला ठीक है बहिनी, अब हमार तोहार बात रही तो ई बात हम भूल जाते हैं, लेकिन बहिनी तूका हमरे घरे रोज एक कोहड़ा पहुँचावे के पड़े। कोहड़ा हमका बहुत नीक लागत है, हम यही खातिर अउतो रहन तोरे खेते में, लेकिन ये हमरे साथे ऐसे ऐसे कह दे हैं, अब हम का बताई। तू हमरे के एक ठे रोज कोहड़ा पहुँचा दो, ई बात कहूँ एहरी वहरी न होए बहिनी। ठीक है बड़की जिज्जी, तोहार बहुत बहुत शुक्रिया जिज्जी, ई बात कहूँ एहरी वहरी न करू, हम तोरे के रोज एक कोहड़ा पहुँचा देबे। अरे ललका, पहले हमार बतिया तो सुन लिया। भगवती काटू, तू अपन मुंह बंद करे रहे, एको शब्द बोले ना। हमारे इज्जत के मारे तो पानी पानी कइ दिया। अपने सहेली के सामने शकल देखावे लायक ना बचिन। का जानी कहाँ छिनरा आदमी पाई गई। हम तो अपने जिंदगी हमार बर्बाद होइ गए बाटे। चला मोटका जिज्जी, हियाँ से चली, नहीं तो छिनरा आदमी के कौनो भरोसा नहीं ना। हाँ बहिनी, चला हियाँ से चली। देखत या बहिनी लोग, भैया लोग, ना हम कुछू करिन, ना कुछू, ना हमार एको पैसा गलती ना, लेकिन देखत या कैसे हमका बदनाम कइके चली गए। ई का बताई हम, हमार तो ऐसे तैसे, खुदे चोरी करे आई रहे, उल्टा हमइन के फंसाए के चली गए। लेकिन भैया लोग, एक गलती आप लोग करत बाटे, वीडियो का अभी तक लाइक ना करे, वीडियो को जल्दी से लाइक कर दिया और का कहते हैं, चैनल का सब्सक्राइबो कर दिया, सब्सक्राइब कर दिया नेक्स्ट पार्ट देखे खातिर।